बड़की जिज्जी, बिट्टी फोन किहे रहिन, ठीक तो हईन? जब से गए हईन बिट्टी, हमरे सबके बहुत चिंता होत है बिट्टी के, कि बिट्टी कैसे होइहैं। तोहसे पूछे चले आए, हमार दिल नाई लगत रहा। आ सोचली कि चली बड़की जिज्जी से बिट्टी का हाल चाल पूछ लेई। आ बड़की जिज्जी बिट्टी से बतियाए होइहैं। आ हमरे सबके इहाँ बिट्टी के फोन नंबरवै नाई है, तो हमरे सबके कैसे बिट्टी का हाल चाल पूछी, खोज खबर लेई? आ तोही से बड़की जिज्जी पूछे आए, आ तू पता न का जानी कौने सोच में पड़ी हऊ, आ बोलती नाई हऊ। का बात है बड़की जिज्जी, काहे नाई बोलती हऊ? हाँ दखिनाही, हमार बिट्टी फोन किहे रहिन, ठीक से हईन। उनके घर वाले उनके बहुत मानत मोहात हयन, उनके सास ननद हईन, उन्हें बहुत मानत मोहात हईन, और उनके पति हयन, बहुत उन्हें मानत मोहात हयन। फोन किहे रहिन, कहिन कि हमें भाभी यहाँ कौनो तकलीफ नाई है, हमार बिट्टी बहुत बढ़िया से हईन। हमहू के डर लागत रहा कि हमार बिट्टी कैसे होइहैं, कैसे ना होइहैं, लेकिन हम अपने झिनकुआ पापा के भेजली है, कहली जा बिट्टी से भेंट के आवा, उनके तनकी हाल चाल पूछला, कैसे हईन, कैसे नाई हईन, उनके घर परिवार के रहन सहन कैसन है। झिनकुआ पापा हमरे देख के आयन, कहन कि सब कुछ ठीक है, कौनो दिक्कत नाई है, उ सब शिक्षित परिवार के हैं। हमरे बिट्टी ससुराल वाले कौनो जाहिल जपाट नाई हयन, शहरी हयन, शहरी, इज्जत से राखे वाला हयन। अरे हमरे सबे ये सोचत रहे कि उनके घर का रहन सहन कैसन होई, घर परिवार के लोग कैसन होइहैं, हमरे बिटिया के साथे कैसन बर्ताव करिहैं। आज बहुत बढ़िया से हमरे बिटिया के राखत हयन, कौनो कमी हमरे बिटिया के नाई है। जब से हमारे बिटिया गए हैं, जब भी फोन करिहैं हंस के बतियावैनी, कहनी भाभी हो हमें कौनो तकलीफ नाई है, या हमें कौनो परेशानी नाई है। हमरे घर वाले पूरा हमें मानत जानत हन, मोहात हन। हमरे ननद हईन, हमें खाना नाई बनावे देती हईन, लाई के हमें दरे दरे खाना देती हईन, हमें कौनो दुख तकलीफ नाई है। हमार बिट्टी झूठ थोड़े ही न बोलिहैं। भगवान करे कि बिट्टी अपने घरे निक सुख से रहें। हमरो सभे इहे मनावत रहली कि हे भगवान हमरे बिट्टी के ध्यान रख्या, हमरे बिट्टी के कौनो दुख तकलीफ ना होवे दिहा। अब बड़की जिज्जी बिट्टी के हाल चाल सुनाई के हमरे सबके जान ला करेजवा के बहुत सुकून देहलू। बड़की जिज्जी, बहुत सुकून देहलू। हमरे सभे बहुत डेरात रहली कि हमरा बिट्टी कैसे होइहैं, कैसे ना होइहैं। अब फोन नंबरवै नाई बिट्टी दई के गईन, हमरे सबसे कौनो बातै चीत नाई भयल। हाँ बड़की जिज्जी, हमरहू बहुत डर लागत रहा दुल्हा के चाल स्वभाव ढंग देख के। इहे सोचि सोचि हमहू एकदम जान ला बड़की जिज्जी बहुत अकुलात रहली। हमार मन बहुत घबरात रहा कि बिट्टी बिना माई बाप का हईन आ ससुराल में जात हईन, ससुराल वाले उनके साथे कैसन बर्ताव करिहैं, कैसन व्यवहार करिहैं। बहुत हमार जीव घबरात रहा बड़की जिज्जी। कहो ये बड़की जिज्जी, ई कैसन बड़ा कटहर धइले हऊ? हे ललकी दखिनाही, आ कल्हियाँ झिनकुआ के पप्पा बिट्टी से भेंट घाट करे गए रहेन, तो उनके घर वाले नाई मानेन, आ कटहर तोड़ के दई दिहेन, बहुत ढेर सारी मिठाई दई दिहेन, आ झिनकुआ के पप्पा लावत नाई रहेन, तो जबरदस्ती दिहेन। त का करें, लइके चली आयन। इहे सोचत रहेन कि बहिन बिटिया के दई जात है, बहिन बिटिया घर से नाई लाई जात है, लेकिन बिट्टी घर वाले नाई मानेन, तो झिनकुआ के पप्पा लेते आयन। देखली ललकी बड़की जिज्जी के, जैसे ये कहली कि बड़की जिज्जी हो, बड़ा कटहर धइले हऊ, त बड़की जिज्जी सोचनी कि कटहर देवे के पड़ी, त मुँहा फेर के वह बगलिया बैठ गईन। देख लिहे बड़की जिज्जी के, हमरे तोरे घरे होत ना, त बिना लिहे बड़की जिज्जी त घुसकतिन नहिये। हाँ दखिनहा जिज्जी, अब बड़की जिज्जी कौनो चीज देख लेनी हमरे सबके घरे, जब तक लै ना लेतिन, एकदम जियरा के लग जाइनी, अगवा पिछवा लागल रहइनी, रेरुआइल करनी जब तक दे ना द्या। अपने जब होला, त गत्ते से ना घिसिक लेइनी, कुछ बोलबे न करती, आनी कानी मारे लागइनी। खाली बड़की जिज्जी लेउआ बीरी हईन, देउआ बीरी नाई हईन। हमार भतवा त लागत है जरत है, कबे से पुड़पुड़ात हम ध्यान नाई देत हई, लागत धाय लेहला एक परता, बतियौले के आगे ध्यान नाई कैली। ला रे ललकी दखिनहिया, तहनन के भला होय, तहनन के चक्कर में अपने भात के ध्यान नाई कैली, हमार भतवा जरि गयल। एक काम करा, जब तहने आई गयल है कटहरवा ले जा, बिना कटहरवा लिहे जिन जाया। आ का होई, अगविन घरम मारे के धइले हई। आ ला ला दू दू ठे, आ का एक ठे लइके जाबा? आ कम से कम लइ जा चार छह बेला बनाए के खा, आ हमार नाव करा कि बड़की जिज्जी कटहर देली हईन। लइ जा बनावा खा, कटहरवा ओराई जाई, फिर आइ के लइ जाया। अमवा महुआ के झूमे डलिया ए हो, अमवा महुआ के झूमे डलिया। मोजरी गइले महुआ कुचाई गइले, अमवा मोजरी गइले महुआ कुचाई गइले। रसवा से भरी गइल सारी डलिया ए हो, रसवा से भरी गइल सारी डलिया। तनी ताका ए बलमुआ हमारी ओरिया, तनी ताका ए सजनवा हमारी ओरिया। तनी ताका ए बलमुआ हमारी ओरिया, तनी ताका ए सजनवा हमारी ओरिया। ए देखिला हो बड़की जीजी, ई तो ललकिया हमरे कलुआ पापा जैसे लौकत हयन। भतार काटी नहीं कहीं बजड़ी आइल हिन काटे। करे ये भतार काटी, तै तनी हमरे ओर ताक, हम तोके बतावत हई। तोके आपन भतार नहीं, हमरा है भतार आवास के मिलल रहल है, आवास लेहली हमरे भतारे के। अरे तोर देवर नहीं जेठ हवे, तोके तनको लाज शरम नहीं है रे भतारा काटी। तू हो हैया लूटू भगवती काटू, तुहे भगवती माई उठाई के लइके जाए। चट्ठे लड़के बच्चे हैं, ओकर लाज लिहाज करता। मारत है हमरे लड़कवन के जिंदगिया सत्यानाश कई के धई देत है हर महीना। तोहे नई नई मेहरारू चाहैले, कहीं भया कहीं भौजाई, केहू के नाई गांव भर में छोड़त है। बड़की जिज्जी, आज हम ई भतार काटे के नाई छोड़ब। हरदम तो इनके उनके मुंह से सुनत रहली कि तोर मर्दा हऊ, ओकरे साथे रहल, ओकरे साथे रहल। आज हम नंगे हाथ पकड़े हई। आज एगो हैया काटू के, अइयो दादा के माई के, छोड़ब नाई दोनों जन है। ल्या हैया काटू, तोहे भगवती माई सुबेरे सुबेरे बटोर के लइके चली जाए। तू हो भतार काटियो घोड़ कमाई, देवर तो एक्को छोड़लू नाई, अब जेठो नाई छोड़ती हऊ। छोड़, छोड़, हमरे मर्दे छोड़, भतार काटी छोड़। तोर ई मजाल हमरे रहता त हमरे मर्दे के आवाज के लइके रहबी। हम तो के रहई देब, तै का सोचती हई? अबहिन त हम्मे नाई जानली, हमरा नाव दखिनाही है, दखिनाही। भतार काटियो नहीं के, आज मार मार के अड़वन मुकवन लतवन, तोहार कचुम्मन ना निकाल लेहली, तै हमरो नाव दखिनहा नाई। मार दखिनाही मार, आज नहीं छोड़े। 3-4 महीना पहिले हमरे झिनकुआ पप्पा के लइके आवाज के रहत रहनी है। जतना रुपया पैसा कमात रहने, कुल भतार काटियो के कट्टे लगत रहल। हमार लड़के बच्चे भूखन मरत रहनी है। घरे नून तेल नाई रहे, लइके नाई हैया काटू आवत रहने। कुल यही दादक माई के देत रहने। मार आज ना छोड़े। रुका हमहू आवत है, रुका ला दखिनहिया। त चिंता मत कर, अकेले नाई है, हमहू है। अरे बड़की जिज्जी, तू तो बोली के रह गइलू, आज तन्ना हम भतार काटियो के नाई छोड़ब। इनके मुँहे ढेर लग गयल है, ढेर इनके पैसा भूख होई गइल है, इज्जत के नाई। इज्जतिया आपन बेच खाई गइल है भतार काटियो नहीं के। इनके मरद नाई हरदम साल भर बाहरे रहत, एको महीना घरे अपने भतारे के नाई आवे देती, तब इन्हें आट नाई लागत है। इनके मन के मर्द के पीछे हरदम पड़ली रहइनी। कहो ये सोना, अब का होए? बड़की भौजियो आ दखिनहियो कान कहाँ से पहुँच आई? हम तोहे नंगे हाथ पकड़ लेहले, अब कौनो बहाना नाई बनावत बनत है। तोहसे कहली कि बीच बजरियम चला, तू ही नाई मान्यू। एही किनरवे आवा, आवा, कल्लू पापा, एही किनरवे आवा। अब का करी हम? यह तो जवन मारी मरबे करी, घरा लइ जाए के आज ही जान ला हमार कीमे बनाई दियई। ए कल्लू पापा, हम नाई डेरात हई, त तू काहे डेरात हया? आज कौनो नई बात थोड़ी न है। हमरे सभे आज साल भर से लुका छिपी मिलत रहली है, आज पकड़ाई गईली। आ दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी पकड़ लिहिन, ठीक है भयल पकड़ लिहिनी। अब तक लुके छुपे मिलत रहली है, अब खुले आम मिलल जाई, बाँह में बाँह डाल के गाँव भर घूमल जाई, सभे नजारा देखावल जाई कि हमने केतना सच्चा प्यार करीला। ये सोना, उ तो ठीक है, अब तोहरे एको लड़के बच्चे नाई हैं, तोहर मरद छोड़ देई, तोहार कौनो बात ही नाई। अब हमरे चट्ठे लड़के हैं, लुका छुपी मिलत रहली है, मस्ती करत रहली है, अब खुले आम नाई कह पाइब। अब गांव भर बदनामी होई, गांव भर के मनई काव कहिहैं, ये कहिहैं कि चट्ठे लड़का है, बुढ़ौतिया में एकरे जवानी चढ़ली है। तो सोना, तू अपने घरे चुपचाप चली जा, ऐसन नाई हो सकाला कि हम तोहरे बाँह में बाँह डाल के पूरे गांव घूमी। देखा, हमें सोना चांदी जिन करा, अब हम बताई देत हई, अब हम तोहरे साथे रहब, अपने मर्द के साथे नाई रहब। तहसे हम प्यार करीला, इतने दिन से तहसे मिली जुलीला, ते ऐसा कैसे तुहें छोड़ देई, कुल भुलाई जाई? भतार काटिउ नहीं के, तोहे नाई डर लागत? ई नाई जानती हउ कि मारी के आगे भूत भागाला, तो तोहार डर का चीज है? आज हमहू मारी मार के तोहार कचुम्बर ना निकाल लेली, तो हमरहू नाव दखिनहा नाई। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ, अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाएं। सब्सक्राइब करना तो बिल्कुल ना भूलें। और हाँ दोस्तों, इसी तरह हमें अपना प्यार, दुलार, आशीर्वाद देकर हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी प्रिय दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद।